हमें बड़की जिज्जी का आदत नाहीं नीक लागत है। इहे जरा कहा था ना कि छोड़ छाड़ के वन्हे चली जाई। जब कहूँ जाए हुए को था ना, तब ऐसे देन देर करवावत ही, अगुवाई का अगुवारा करवावत ही। ए देखना, बड़की जिज्जी चाहे जवन करे, लेकिन बड़की जिज्जी तो अगोरही के परी। ए देखना, बड़की जिज्जी को जस्तो हमरे सबके आवे जाए के बदा होला। वन्हे छोड़ के चल जाब, तब फिर कब्बो आवे जाए के बदा नाई होई। ए ललका जिज्जी, ये कुछ सोच के तो हम अगोरत है बड़की जिज्जी के, नाई तो हम अगोरे वाली मेहरारू नाई होई। बड़की जिज्जी हो, समय निकल जात बा हो, कवरिया लइके चला हो जल्दी। का हो ललका देखना, एकदम मार के गोहार मचाए है भला भनाई के। अरे बड़की जिज्जी, अब निकले के टाइम होई गया बोल बम बोलाए के, जब सबे निकल जाए तब चलबू। अरे देखना, तोहरे सब लबर लबर काम के पूरा कर दियलू, हमार लबर लबर वाला काम नाई रहत है। हमें कुल आराम से कर जात है, अब कौनो चीज भुलाए जाबू तो कहाँ जाबू खरीदे, हैं? तो कुल व्यवस्था करे हम आपन, ठीक बाटे। अरे ऐसे कैसे सब चल जाई, हैं? अरे जब तक हम नाई पहुँचब ना तब तक केहू घुसकी नाई है, हम जाब तबे सब जाई। अरे पतोहा लोग, कवरिया जाए के तैयारी होई गे? हाँ बाबूजी, होई गे हमरे सबके तैयारी। आपन आशीर्वाद दे कि हमरे सब अच्छे अच्छे जाए और अच्छे अच्छे लौट के आई, जल भर के लइके। हाँ पतोहा लोग, आशीर्वाद बा हमार तोहरे सबके ऊपर, तोहरे सब अच्छा अच्छा जाओ, अच्छा अच्छा आओ हमार बच्चा लोग। अच्छा झिनकुआ के पप्पा, चली थे, अपनो ध्यान दियो और बउआ जी का ध्यान दियो। अच्छा मोटका, हम आपन ध्यान दे लेब, तुहूँ अपना और ललका देखनहा के ध्यान दियो, हमरे बहिनिया के, गुटली के, उ पहली बार जाती है ना, तो ओकर ध्यान दियो ना मोटका। हाँ झिनकुआ के पप्पा, हम ध्यान दियब, तू आपन ध्यान दियो, यार वार भटक्यो ना। बाबूजी हो, झिनकुआ के पप्पा के ना कहूँ यार वार जाए ना दियो, जनबो करत हो कि इनके आदत कवन मेर बाटे। हम ना रहे तो झिनकुआ के पप्पा के बहार आ जाता, तो तनी ध्यान दिया बाबूजी। अरे दुल्हन तू जा, टेंशन ना ले, हम बनवारी के आपन ध्यान रख लेब, तू जा। ठीक है, तब चला बड़की जिज्जी। हाँ चल चल, ललका देखना ही चल। बोल बम, हर हर महादेव। प्रेम से बोलो। बोल बम। मिलके बोलो। हर हर महादेव। या हमार जिज्जी, अब शुरू करो अपन गाना का बौछार लहरदार बोल बम वाला। ये बड़की भौजी, ललका भौजी सही कहत हैं, अब गाना बजाओ, गा चला, तने रास्ता कटे जल्दी जल्दी। हाँ हो हमार गुठला बहनी, हर सलिए हमरे सब बोलत बतुआत, गाना बजाना, नाचत कूदत जात रहने। चलो हम कढ़ाए थे गाना बोल बम बोलो, तोहरा सब गाओ खूब झक्कास एकदम लहरदार बोल बम बोल बम। जाना है कवरियन के बीचे, बलम कोई फोटो ना खींचे, खड़े रहियो मेरे पीछे, बलम कोई फोटो ना खींचे। जाना है कवरियन के बीचे, बलम कोई फोटो ना खींचे, खड़े रहना मेरे पीछे, बलम कोई फोटो ना खींचे। दुलहिन बानी अबहिन आई ना बेली, भीड़ भाड़ वहाँ होला ठेला ठेली। दुलहिन बानी अबहिन आई ना बेली, भीड़ भाड़ वहाँ होला ठेला ठेली। रखना ध्यान पूरा नीचे, बलम कोई फोटो ना खींचे। आना जी आना मेरे पीछे, बलम कोई फोटो ना खींचे। रखना ध्यान पूरा नीचे, बलम कोई फोटो ना खींचे। आना जी आना मेरे पीछे, बलम कोई फोटो ना खींचे। जाना है कवरियन के बीचे, बलम कोई फोटो ना खींचे। खड़े रहना मेरे पीछे, बलम कोई फोटो ना खींचे। जाना है कवरियन के बीचे, बलम कोई फोटो ना खींचे। खड़े रहना मेरे पीछे, बलम कोई फोटो ना खींचे। जोर से बोलो, बोल बम। बोल बम, बोल बम। भोला लेहे चला अपने सरनिया में, देवघर नगरिया में ना। भोला लेहे चला अपने सरनिया में, देवघर नगरिया में ना। जोर से बोलो हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। ए बड़की दीदी, चला जला भरे हो ना, तब भीड़ हो जाए, जाने भगवान। चला हो जल्दी, पहले हमरे सब जलो लइके और चली पूजा उजा कर लेवा जाए। हाँ रे ललकी, सही कह रही है दादा, बड़ा भीड़ हो जाए ना, तब मैं हेराए के भी डर रहा था और कुल जनते ना कचर दियलिन, हाँ, बिचवन में। सही मोर जीजी, तब तो हमें बड़ा डर लागत बा हो, हम जाब नाही, हम यहीं रहब, तू हमार जला भर ले मोर बड़की जीजी। अरे ये भतरा काटा, जब जला भरे ना देबो अपने हथवा से, तो का करे आए है रे, तो का करे आए है? जीजी, तब तू कहा तू कुल कचर ढरिया बिचवा में, तो का करी मोर बड़की जीजी, हमें आपन जान थोड़ी ना गवावे का है। आए हो पूजा करे तो आए हो बकवास करत हो, यहाँ खड़ी है के चल जल्दी, हाँ, नहीं तो चल। ठीक है मोर बड़की जीजी, ऐसन बात है तो चलत है। अरे मोर बड़की जीजी, बहुत गुनगुनात है वो। अरे का कर रे लड़की, जो कोनो भवानी के स्थाने पाइले ना, तो हमार मना मानत नाई रही, ऐसे गुनगुनावा करी तो जाने भगवान। अरे जा मोर बड़की दीदी जा।